पता न कवन मेहरारू हिय, बाबू बुढ़ाई दे गर्लफ्रेंडो बनाए लेहे हैं। अरे मोरे जानू, अरे मोरे जानू, तू कैसे चला गया हमका अकेले छोड़ के मोरे जानू? कवन दहिजरा क नाती तोका गोली मारेस मोरे राजाऊ? ए दोस्त। हाँ। कहाँ चलत बाटा? कत्तौ ना आए। जहाँ चलता हम ओके लिया चला। जाते जरूरी काम से यार, तोका ना लिया जाए लाए बा। अरे यार, हम दुइने बचपन के दोस्त हई, एक्के साथे दुइने लैट्रिन करी थे, एक्के साथे पढ़ाई जात रहे, और तोहई याद बाटे, तोहरे गर्लफ्रेंड से मिलवावे, पहली बार हमहिन चला रहे, तो का करी तोर साथे ना चली? कुछ भी कह रहा हो, लेकिन तोका ना लिया जा भैया, जरूरी काम से जाता ही। ना लिया चलबा ना? नहीं। हमार तोहार बचपन के दोस्ती टूट जाए, जान ला दोस्ती पे एक खतरा के निशान पड़ जाए। न मानबा? न मानब हम। आवा तब। ठीक बा। अरे मोरे बाबू, कवन नदी गाड़ा मार देस हमारे बाबू के, एकर का बिगाड़े रहन, भगवती के लूटन मार दे। अरे मोरे बाबू, के मारेस तोका हे बाबू, उठा बाबू हो, कवन नदी गाड़ा मारेस हमरे बाबू के, एकर का बिगाड़े रहन बाबू हो। अरे मोरे बाबू, बाबू हो, हे बाबू। नदी गाड़ा मारी दे। हाँ, फोन तू ही लगाए रहू? हाँ मैडम जी, हमहिन फोन लगाए रहे। का बात है, बतावा। हमरे बाबू के पता न कौन नदी गाड़ा गोली मार देहेस। गोली मार देहेस? हाँ। के मारेस गोली, कै बजे मारेस, कब मारेस, देखू कुछ? अरे हम देखे होइत त मारे थोड़ी रहित गोलिया। अरे तू परेशान जिन हो, जे भी तोरे बाबू गोली मारे होए ना, हम ओका दुनिया कौनो भी कोना में से पकड़ के लइके आउब, मुजरिम के तोरे हाथे में थिमाउब, ठीक है? ठीक बाटे, उ बचे के ना चाही, जे हमरे बाबू के मारे नदी गाड़ू, अगर पाई जाब ना उनकर चप्पड़े चप्पड़े मारब। तू टेंशन जिन ला, तोरे बाबू के तेरही होत तक हम मुजरिम के पकड़ के तोरे सामने लइके आउब। ठीक है, तेरही होत तक आजे हमका चाही मुजरिम, ठीक बाटे? अच्छा, आजे चाही? हाँ, तो और का? अरे, तो मुजरिम ऐसे ही थोड़ी ना पकड़ाए जाही, कौनो घास भूसा यहाँ है। मुजरिम के हेरे में समय लागे, के मारेस, कब मारेस, कै बजे मारेस, गोली से मारेस कि चक्कू से मारेस, केथा से मारेस, कुल छानबीन करे के पड़त। अरे, त का करे अकेले या दू चार जने के साथ लिया काय हो तू? हमार नाम है इंस्पेक्टर झबरी। हम झुंड लइके ना चली, जहाँ चली थी ना अकेले चली थी, काहे कि ना हम अकेले सबके लिए काफी यही। अगर नदी गाड़ा मिल जाए ना, जौन हमर बाबू गोली मारे बाटे, ओकर खून निकाल के अपने कुकुरी के पियाए देबै। हाँ, त का करे, हमई बोलाए बाटू, जाई के ओकर खुदे खोजबीन कर लेना, जब मिल जाए तो ओकर खून निकाल कुकुरी के पियाई दहू। हाँ, तो पुलिस तू हो कि हम ही? हाँ, तो हम पुलिस आई तो हम अपने हिसाब से करब कि तू अपने हिसाब से करबू? चला ठीक बाटे, लेकिन नदी गाड़ा जल्दी से जल्दी हमरे आँखी के सामने लइके आवा। जल्दी से जल्दी हम मुजरिम पकड़ के तोहरे कदमों में रखब, लेकिन ओकरे लिए तोका हमार जेबा गरम करे के पड़ी। काहे के आग उग ले आई डाल दी का जेबा? आग नाई, पैसा चाही, पैसा। चला ठीक बाटे, जा तू मुजरिम पकड़ के लेके आओ, हम जाते पैसा लेके आओ। चला ठीक आए, हम 1 से 2 घंटा में मुजरिम पकड़ के तोरे कदमों में रख देब। चला ठीक बाटे, कै रुपये? 10 रुपया? हाँ? 10 रुपया? तो कम खिलौना देखाता ही। तब कै रुपया? कम से कम 10,000 चाही। चला ठीक बाटे, हम देखत ही। हाँ, हम आइ गे हेर के। रुक जा सारे, इंस्पेक्टर झबरी से बचा मुश्किल है तोरे सबके लिए। भाग ला सारे, भाग ला, जौने दिन पकड़ में आ जाबा ना, इतना गोली तोरे पिछवाड़ा मारब, इतना गोली कि हगबा त इंस्पेक्टर झबरी की याद रखबा। ए, का यार, तू ई काव कह दिया यार? चुप रह, चुप। मारा तू हमें फंसाए दिया। अब बड़की दोस्ती निभावत रहे ना, चल अब साथे में रहूं जेल में, दोस्ती निभाया। अरे तू दोस्ती में दगाबाजी कह दिया। तोहई पहले बतावे के चाही ना, हम जात बाटी गोली मारा ही। तोका बार बार रोकत रहे, बार बार रोकत रहे, तोका न लिया जाब, हम जरूरी काम से जात ही, नहीं तू कहा हमार तोहार दोस्ती टूट जाए, दोस्ती कसम बा, हमका लिया चला, हम चलब, लब। तो बताए दिन होता ना, हम मर्डर करे जात बाटी, हम अउबे करी तोरे साथे। भाई, अगर हफ्ता देब, तोर कुछ दिमाग बा? तोका अगर बताई देब, तू जा क्यों और बताई देबा? हम केहू के ना बताइत, लेकिन फंसबा तुहीन, काहे गोली तुहीन मारे। इंस्पेक्टर झबरी से बच जात जाबा। मैडम जी, हमार रच्चो गलती ना नहीं है, सरवा गोली मारे सा। मैडम जी, हमार गलती न होए, हम गोली नहीं मारे, गोली ये मारे ना, न विश्वास हो चला बुढ़वा से पूछ लिया। अब मैडम जी, मैडम जी, देखा हम शकल से कितना सीधा लागत है, ई साला बदमाश लागत बा। अरे हाँ। अब तोहका सबके जेल में पता चले, और बुढ़वा से का पुछाई दे, बुढ़वा चला गवा ऊपर। मर गया। गया? हाँ, बुढ़वा मर गया। मैडम जी, इनहिन मारेन गोली, ढिसुम ढिसुम दुई गोली मारेन। गोली कहाँ बा? ओकर ससुर मारे के रहत का ओकरे गोड़े ओड़े मारे होता, का ओकरे मुड़े मारा, बेचारा मर गया। अरे हम नहीं मारे मैडम जी, इनहिन मारे। मैडम जी, यही मारे था। गोली कहाँ बा, गोली? गोली बुढ़वा के मुड़े में बा। वो गोली नहीं, बंदूक। कहो मैडम जी। हाँ। तोहई के पुलिस बनाइ देस, जब तोहई गोली बंदूक में अंतर ही नहीं मालूम बा? तोहई का पता कि हमई के बना देस के नहीं, ओसे तोसे का मतलब है? बताओ बुढ़वा काहे मारे है जान से? ये मारेन, ये जानत होई का करी मारेन। बुढ़वा का करी मारे है? मैडम जी, हम बंदूक वंदूक देखी थे ना, हमार हाथ काँपे लागत है, ये करियो मारे सा। मैडम जी, एक बात बतावा, अगर इनका हाथ काँपत होत, बंदूक काहे के जेब में रही? हाँ, बोल जल्दी। मैडम जी, ई डाल दे हमारे जेब में, ये डाल सा। नहीं मैडम जी, इनहिन मारेन। तू सब बहुत ढेर बकवास होइ गया तोहर सबके। पहिले चला उ बुढ़वा के बिटिया तोसे मिले, ओकरे बाद तोहर सबके जेल में लइ जा। मैडम जी, हमार कौनो गलती नहीं, हम ना जात रहे, ये हमका जबरदस्ती ले आए के आए ना। ई सरवा फंसाए दियस मैडम जी, दोस्ती कसम धराए। चुप, चुप। मैडम जी, तोरे गोड़े गिरते, हमका छोड़ दे, हम जेल में जाए से बहुत डेराइत है। मैडम जी हियाँ फैसला ना करिहैं, फैसला थाने में होए। के गोली मारस के ना, उठ। मैडम जी, हम निर्दोष हैं, यहीं लेके जा। निर्दोष अहा कि दोष अहा, कुल थाना में चल के सुना अदालत में। चल, चल। बाबू, तू टेंशन जिन ला, तोहरे तेरही में ना पनीर बनवाउब, पूड़ी बनवाउब, मशरूम बनवाउब, बुनिया बनवाउब, रसगुल्ला बनवाउब, कुल बनवाउब। बाबू, सुनत हा ना, तोहरे आत्मा के एकदम शांति मिल जाए। हे बाबू, बाबू हो, इतना आइटम बनवाउब ना, पूरा गाँव खा के एकदम खुश होइ जाए। हाँ। हाँ मैडम जी। तोहरे बाबू के जे जे मारे रहेन, मुजरिम तोहरे सामने हैं, काउ सजा हम नाहीं मारे रहे, हम नाहीं मारे रहे, करियो मारे रहा तोरे बाबू के। ए, तोहरे गोड़े गिर कहत बाटी, हम नाहीं मारे तोहरे बाप के, ई मारे रहा। मैडम जी, कैसे कैसे मारे रहन, कैसे कैसे आए रहन, का पूरा बताइ देई हम। हाँ, बताओ। देखा, ये बुढ़ऊ यहीं बैठे रहेन, हाँ। ये हरी से आए ना, हाँ। हम यहाँ खड़ा भए, हाँ। और यहाँ वो खड़ा भए ना, ऐसे बंदूक निकालन मारन, ठाई से बुढ़ऊ मर गए। मैडम जी, ये जेकरे दिमाग में प्लान रहत है, उहे पूरा सटीक सटीक बतावत है, यही मारेन। रुक, रुक, एक मिनट। मैडम जी, हमार अच्छा गलती नाहीं बा। ये पर तो उंगली के निशान तोर बा, लंबी लंबी उंगली के। अरे मैडम जी, जांच हो तब पता लागे ना केकर अंगुरी निशान बा। हम जांच कइ लेहे हई, मैडम जी से ढेर होशियारी नाहीं। मैडम जी, कतौ पैसा लेके चक्कर में दूसर मनई इतना पकड़े आओ। मैडम जी, यार देखावा। हाँ। ए पर तो तोहरो निशान बा। अरे, ई तो अब हाँ हम पकड़े हैं। एकर मतलब तू मारे हो। पागल है, हम मारब? नदीगाड़ू, हमरे बाबू के मार दिया। हमारे आगे पीछे के बाटे रे, के देखे हमें? मार दे हमरे बाबू, कौन मारे रहा बताओ सही से। नहीं जान से मार दे तो नन के। ए मारे ने। मैडम जी, इन्हन बचे न पावे, इन्हन फांसी पे चढ़ा, दोनों मिली के। रुक जा। हाँ। इन्हन ऐसे न मनी, इन्हन के लई चलता ही थाने में। हुआँ जब पूरा खाली कपड़ा पे तावई तावा, तावई तावा गरम गरम चुतरे पड़े ना, तो बकर दे जा, जब के मारे बा। मैडम जी। मैडम जी, हम नहीं मारे, यही मारे बा, तोका बार बार कहत है। अब तोका सबके सीधा जेल में मैडम जी। सजा मिली। मैडम जी, हमका जिन लिया जा। इन्हें लिया जा। मैडम जी, इन्हन दोनों मिली फांसी पे चढ़ाओ ना, आत्मा के शांति ना मिले। तू टेंशन जिन ले, इनका सबके इतनी कड़ी सजा देब, इतनी कड़ी सजा देब ना कि ये सब जने अपने जिंदगी जिए पे पछतइहीं। मैडम जी, सबके ना, सिर्फ एका, काहे से मुजरिम यही है। ए, मुजरिम तू, हम निर्दोष है, निर्दोष। अबे तोहरे दोनों जने में फैसला नाहीं भवा बा कि तू मारे है कि तू मारे है, तू इनका लगावता है, तोहका लगावता है। अब जेल में जब तोहरे सबके चुतरे फत्था पड़े ना, तब पता चले। मैडम जी, आज तक हम जानते हो कबहूँ गुंडई बदमाशी नाहीं किए, कट्टा बंदूक नाहीं चलाए, ई सरवा बहुत बड़ा चोर बा। ए बिट्टी, हाँ। तू अपने बाबू के लई जा, फुकवावा, तपवावा, तेरही काम करवावा, इनका सबके जेल में सजा हम देवाऊ। मैडम जी, अगर इन्हें फांसी देवाई देबू ना, तेरही में तहरो नहीं उतरे। मैडम जी, मैडम जी, इनकर ना पोस्टमैन करवावा, पोस्टमैन। पोस्टमैन होत है? हाँ। कि पोस्टमार्टम होत है? हाँ, वही पोस्टमार्टम। हाँ, चल पहले जेल में तू दोनों। मैडम जी, एक शंका है। हाँ। का? ई इनकर बिटिया है? तू सब हियाँ रिश्ता देखे आई है, केकर चेहरा मिलता है, केकर चेहरा ना मिलता है? मैडम जी, शंका है। शंका है? ई रोवत कम बाटे। शंका तू हो, कैसे कहते तू अपने माई के लड़किया ना हो? हाँ? उल्टा मत बोला केहू के बारे में। अबे तू सब जने हियाँ कत्ल करे, हाँ? और ऊपर से अपने आप के बचावे के लिए हियाँ मजाक करता, हाँ? अरे तो नदीगाड़ू जब मर गया है, रोई रोई हमहू मर जाई, क्या बतावा? अरे। मैडम जी, शुरुए से ससुरवा गुंडा बदमाश बा, उल्टा ही काम करत है, लइ जा तू। ए सारे, झूठ ना बोले। ओसे ज्यादा गुंडा बदमाश तू लागता। अब तू सच्चाई बतउबा कि ले चली जेल में? मैडम जी, हम 12 साल के लड़किया ही, हम कुल नाहीं करीत। 12 साल के, हाँ? हाँ। कहते ना तोहर माई तोहर छठी बरही करी नहीं हो। हाँ मैडम जी। हाँ, चलो जेल में। ए, हम तोरे बाप के तेरही में खाना परसवा लेबै, हमें माफ कर दे। अबे साले, उल्टा सीधा बात। चल। मैडम जी। क्या है? हम जेली में ना रह पाउब, जेली में कुल मच्छर काटत हैं। रहब तो एक शर्त पे, या तो मोर्टीन जलाऊ या तो ऑल आउट जलाऊ। नहीं, नहीं, तुमको एसी वाले रूम में सुलाएंगे हम। ठीक बा मैडम, ठीक बा। मैडम जी, मच्छरवा हमरे काटत जानत हू, मच्छरदानी लगाई दू चाहे पंखा चलाई दू। तुमको मैं गुफा में सुलाऊंगी। और मैडम जी बतावा, सोवे के लिए भुईं सोवे के पड़े कि सोफा पर मिले? अरे नहीं पागल, हाँ। तुम लोग इतना क्यों निगेटिव सोचते हो? तुम लोग को ना बड़ा बड़ा अच्छा अच्छा सोफा मिलेगा। अगर मैडम जी सोफा ना मिले सोवे के, तो हम जाब ना, ठीक है, जेले में। अबे साले कुत्ते, तुम लोग को जेल में मैं किस लिए लेके चल रही हूँ? तुमको वहाँ सोफा और एसी नहीं मिलेगा, तुम लोग को वहाँ जमीन पे सोना पड़ेगा, ठीक है? मैडम जी, हम ना मैडम जी, हम जाब ना, हम जमीन पर ना सोए पाई। साले, ऐसे नहीं जाओगे। अरे भैया, मैडम जी बताओ, खाए का मिले है? वहाँ पे नून रोटी मिलेगा। मैडम जी, हम पनीर और मशरूम और अंडा, मुर्गा, चिकन डेली खाई थे। अरे भैया। जेल का मतलब क्या होता है, हाँ? जेल का मतलब क्या होता है? जेल का मतलब होता है वहाँ सजा काटना। तुम लोग चल रहे हो वहाँ सजा काटने के लिए, वहाँ मच्छर काटेंगे। लेकिन मैडम जी, हम निर्दोष है, हम कौनो गलती ना की, सारी गलती एकर है। मारा सारे, तू हमें फंसा दिए, निर्दोष अभी आदमी। इसमें कोई निर्दोष नहीं है, वहाँ पे पता चलेगा कि किसने किसको मारा है। ठीक है, चलो। मैडम जी, पोस्टमार्टम होए, गोली वोली, बंदूक वंदूक चेक होए, तब पता लागे ना, तब सजा फाइनल की हो। अबहिने का ले जाता हू? नहीं, नहीं, तब तक तुम दोनों को जेल में रहना पड़ेगा। मैडम जी, हम सरकारी गवाह बन जाबे, ये सार मारे बटे। ये मारा है? हाँ। अभी तुम दोनों को यहीं लात जूता, लात जूता इतना कचरूंगी, इतना कचरूंगी साले कि कचूमर निकल जाएगा तुम दोनों का। चल साले। मैडम जी, बस वही पनीर वनीर खिया दू, लेके चला। अबे साले, तुम लोग ऐसे नहीं मानोगे। चलो। केकर फोन आवत बाटे? हेलो। हाँ करेजा, आज फोन काहे ना की है? के बोलत है? अरे हम बुढ़ऊ गर्लफ्रेंड बोलत ही। अरे बुढ़ऊ मर गएन। का कहत हो? हाँ, हमार बाबू मर गएन, पता न कौन नदी गाड़ा बाबू के हमरे गोली मार देहेस, इंटरलॉकिंग पे मरा हन। अरे राम हो। पता न कवन मेहरारू हिय, बाबू बुढ़ाए दिन गर्लफ्रेंडो बनाए लेहे हैं। अरे मोरे जानू, अरे मोरे जानू, तू कैसे चला गया हमका अकेले छोड़ के मोरे जानू? कवन दहिजरा क नाती तोका गोली मारेस मोरे राजाऊ? पहिले हमका पता होता, हम ओका उड़ाई देत मोरे राजाऊ। हे बिट्टी, कै बजे और कैसे मारेन हिनका गोली? अरे, हमरे बाबू के 2 घंटा पहिले नदी गाड़न गोली मारेन, आइन मैडम जी, उन्हन पकड़ के लई गइन। कहूँ तोहरे प्लान ना रहे अपने बाबू के मारे में? अरे, कौनो बिटिया अपने बाप को गोली मरवाए? अरे, देखत ही तोहार बाप हियाँ स्वर्ग चला गवा, मर निपुर गया है, तू लाली लिपस्टिक गजब लगाई के बैठी बाटू, कैसे बिटिया हऊ तू? हाँ, त काउ करी, मर गया इनके साथ भौं भौं कर कर मर जाई। अरे, ऐसी अच्छा तो हम इनकर गर्लफ्रेंड ही, कितना इनके बारे रोवत हई, कितना निकले आ जानू तू। अच्छा, तोरे रोए चला ही का? कितना सुंदर सुंदर चूड़ी देवाए रहा, इतना सुंदर मंगलसूत्र अपने नाम के पहिनाए रहा। तबई त कहत ही कि एको पैसो बाबू घरे ना लेके, तन कुल तोहरे ऊपर उड़ावत रहेन। हे बुढ़ऊ, तू चला गहा, तोरे याद में हमहू अपने आप के खत्म कइलेम, नाही तू जिंदा होइ जा। उन्हन के बोलाइ दी का, गोली फिर से मरवाइ दी तोहका? हे तै चुप रहो, समझे सुन कठिनिया, हाँ, से चुप रहो। तोर बाप चला गो, भैया चपर चपर बोलत यहाँ तू। हे जानू, अरे मोरे माई, अब के हर महीनवा हमका लियाए जाए पीवीआर मॉल में शॉपिंग करवाए, कि हर महीना चाट, चाउमीन, पिज्जा खियाए। कबो तू हमका अपने मनसेधू क फील नाई होए दिया, हमरे मनसेधू क जगह पूरा करत रहा। अरे मोरे रमऊ। हे, इनका लहास उहास उठवाबू बिट्टी? अरे गाँव कौनो नदी गाड़े ना उतई ना एन बोलावत है, कैसे हम अकेले उठाई? अरे तोहरे एस बोलाए थोड़ी ना, यही रच के भावबिक हो, रोवा गावा तब ना केहू अइही। तू तो रोते गावत ना, पसेरी लिपस्टिक छोप के बैठी यहाँ। लई चला हमरे जानू के जल्दी फुकवा तपवा, ना तो हमरे आत्मा के शांति ना मिले। चल ना, हमरे वो आत्मा भटके, अगर हमरे जानू को अच्छा, तू मर गयो का, तोहर आत्मा के शांति देवाई? अरे, एंकर दिल हमार दिल एक्कै रहन, हमार दिल धड़के त एंकर दिल होई, एंकर दिल धड़के त हमार दिल होई, समझू तो वहीं कुल ना पता चले। ए बिट्टी, हाँ। एक काम कर, तू हमरे साथे गाँव चला, हम हल्ला मचाई के मनई जुटवाए के लई आउब, इनकर लहास हम लई चला प्रयागराज में फुकवाई के आउब। जल्दी चला तू। लेकिन ई गाँव वाले के जिन बता दो कि हम इनकर गर्लफ्रेंड है, नहीं तो हमार बड़ी बदनामी होई, कहे तोर पपा बुढ़ा गए ऐसे करत रहा। हाँ चला ठीक है, हम कहते तोर मौसी यही। हाँ चला। हाँ जानू, तू ही सोवत रहा, सोवत रहा, हम तोहर लहास फुकवाई के रहब। चला ठीक।